एतना गर्मी, एतना गर्मी पड़त बाटे कि का बतावे। खाना नाहीं त जैसे लागत बा भट्ठी में काम करा जात है। एतना गर्मी होत है, मार पसीना पसीना होइ जात है, दम घुटे लागत है। सही कहू हमारे जीजी, हमार तो ई गर्मी में कुछ काम करे के मने नहीं करत है, ना खाना बनावे के, ना कपड़ा धोए, ना बर्तन धोए, कुछ नहीं है। जियरा कहत है एसी लगाई और रूम में पड़ी रही, एतना तेज भयानक गर्मी होत बा। हमार तो मन कहाला बार बार हम जाई नहाई। हाँ, एतना तेज गर्मी होत है। सही कहू जीजी। एक मिनट, देखी केकर फोन आवत है। अरे, ई तो भाभी हुआ हमार। हेलो भाभी, का बा भाभी, काहे रोवत हिउ? का भय? एक्सीडेंट होई गए? केकर? अम्मा के? अरे बाप रे बाप, ई कैसे? डेरी सब्जी आने कोनो ठोक दीस? हो देखो दादा, तब कहाँ ही अम्मा? एडमिट किहे हिउ? अपना कहाँ हिउ? घरे हिउ? घबरात बाटे जियरा तोहार। अच्छा भाभी, तू टेंशन ना लियो, चली आई। अच्छा भाभी, तू टेंशन ना लियो, हम अपने सासू अम्मा से बात कइ के बताइत है। हाँ, तू टेंशन लियो ना, यह धारक है, उ ज्यादा टेंशन से ले लेबू, बीपी हाई होइ जाई, तो तोहरो लइका लेना देना पड़ जाई। हाँ, हम फोन करत हई अपने सासू अम्मा से पूछ के। ठीक है। अपनी सासू अम्मा से कह दी कि 10-15 दिन खातिर हमें भेज दिया। भाभी हमार घरे अकेले ही, उनका मन घबरात बाटे। भैया नाई घरे ही, अम्मा के एक्सीडेंट होई गए। हमरे तो नैहर वालन के ऊपर पहाड़ टूट पड़ा रे मोरे मैया। अब जीजी, ए जीजी, छोटका तनी रसोइया तू संभाल लिया, हम आवत है, अब बताई था का भय है। का बतुआनी, का भयन के नैहरा में जौन उठ के खड़ी होई के भाग गई, हैं? का बात है जौन सासू अम्मा लगे जाती ही? चल के देखी तो का बात है। कैसन ऑर्डर लगाई के चली गई, रसोई संभारो, का जानी का गई है खुसुर पुसुर करे बूढ़ा से। चल के देखी, ई सुनी का बतुआए गए हैं। हे प्रभु, अब नाई बर्दाश्त होई गर्मी, बारिश कराओ, झमझम झमझम बरसे, अउर हम छम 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 नहाई दादा। अम्मा, दुलहिन का बलावत हई, ये हई दुलहिन। अच्छा अम्मा, यहाँ बैठी हो? हाँ दुलहिन, इही निबिया पेड़वा तरा बैठी है, तनी हवा चलत बा ना, इही नाते कहूँ रहाइस नाई बा मारे गर्मी से। का बा दुलहिन, काहे तोहार चेहरा उतरा बाटे, का भय? हे अम्मा, भाभी का हमरे फोन आए रहा, हमरे अम्मा का एक्सीडेंट होई गए है, उन्हें जिला अस्पताल में भर्ती करावा गए बाटे अम्मा। का कहे दुलहिन, समधिन हमार चटाई गई? हाँ सासू अम्मा, अम्मा हमार चटाई गए। गरी साग सब्जी खरीदे, कौनो पीछवा से ठोक दीस। मुड़ा वड़ा एकदम फूटी गए बाटे, गोड़ा वोड़ा कुल टूटी गए बाटे। अच्छा, ई मोटका के अम्मा के एक्सीडेंट होई गए, तब ये भागी भागी अम्मा लगे आई हैं, लेकिन काहे आई है बतावे? ए सासू अम्मा, भाभी का हाल जानते हो, का हाल चलत बाटे, पचवा महीना उनके चलत है। इतना दवाई दुआ करावे के बाद भगवान उन्हें यह लायक बनाए हैं। अब वो घबरात हैं, मार रोवत पीटत हैं, कहती दीदी चली आओ, नहीं तो हम अकेले परेशान होई जाबे। अम्मा सोचत है चली जाई, नहीं तो भौजैया हमार परेशान होई जाई, ओका कुछ होई जाई तो जिंदगी भर हम माफ नहीं कर पाइब अपने आप का। अरे दुलहिन, तो का हमसे पूछत पछुआरत बाटू? दो चार कपड़ा धरो और जाओ, चली जाओ 15-20 दिन खरती। दुखे दुखवा से मनई नाई कामे आई तो कब कामे आई? जाओ संभाल लियो अपने अम्मा का, भौजी का। सही कहत बाटू, तार भइयो नाई घरे हैं, तार भाभी अकेले हैं, परेशान होई जइहैं। धाए हॉस्पिटल, धाए घर पे, अब बेचारी अधारा बाटी, केतना संभारी। हाँ अम्मा, बहुत परेशान होई जइहैं भाभी हमार। और ऐसे जाई था, अम्मू के देख लियब, उन्हू के सेवा पानी कइ दियब, भवियो के देख लियब, उहे पूछे आ रहे अम्मा आपसे। अरे बाप रे बाप, ई तो बड़की जीजी नैहरे जाए का प्लान करत बाटी। जब तो ये चली जइहैं, तो इतना बड़ा परिवार है कि हम अकेले ई गर्मी में बनाइब खियाइब, हमसे ना हो पाई। हमसे ज्यादा तो बड़की जीजी पूरा घर संभारे रहत ही, बनावत ही, खियावत ही, और वे चली जइहैं तो पूरा भार हमरे ऊपर आ जाई ई गर्मी में। और ई गर्मी में हमार जान जात है काम करे के, हम ना कर पाइब, और हम जाए ना दियब बड़की जीजी से, चाहे जौन होई जाई। दुलहिन जाओ, टेंशन ना ले, जब तक तोहार माई ठिकाए ना जइहैं तब तक आयु ना, जाओ संभाल लो, जाओ। ठीक है अम्मा, तो जाई थे, कपड़ा लत्ता धइ ली थे और चली जाई थे। हाँ जाओ दुलहिन जाओ। देखा थई बड़की जीजी कैसे जाबू नैहरे। दो चार जोड़ी धइ लिहन कपड़ा, बैग तैयार होई गए। अब चली जल्दी से बस पकड़ ली, बस अड्डा पे जाई का। अरे दादा, ई तो बड़की जीजी एकदम पूरा तैयारी कइ ली। अब हम का करी, का करी, हम का करी? ऐसन का करी जैसे बड़की जीजी ना जा पावे? अरे बापू, आए दिमाग में आइडिया। आ, अरे बापू, अरे उनके जियरा वाला बहुत घबरात है, अकेले कैसे संभरिहैं, तो उहे हम जात रहे संभारे, लेकिन तू यहीं चोटाई गई, अब हम का करी, बड़े दुविधा में पड़ी गयन। अच्छा जीजी, नैहरे जात रहू का? अरे हमार जीजी, अब हम का बताई, हमरे बड़ा तेज से चोट लग गए बाटे। चली जाबू जीजी तो के बनाई खियाई? हम तो कुछ कही नहीं पाइब, हमार गोड़वा जैसे टूट गया है, और देहिया तो हमार सन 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 नाचत बाटे, कैसे का होई जीजी? अरे छोटका, सही कहत बाटू, हमहू चली जाब तो के संभारी, के बनाई खियाई? एक काम करी थे, हम रुक जाई थे दुई एक दिन, ओकरे बाद तोहरे जब तुहें आराम पड़ जाई तब हम जाबे। ए बड़की दुल्हनिया, ते यहाँ के टेंशन ना ले, ते जा, तोका नैहरे में जाए के बहुत जरूरी बाटे, जा संभाल ले वहाँ पे। अम्मा, इहू तो संभारे के जरूरी बाटे। अब बूढ़ पुरनिया होई के तू बनैबू खाबू, नाय अच्छा लागत है ना। हम रुक जाई थे 3 दिन, 3 दिन में अगर आराम हो जाई छोटकी के तो हम चली जाबे। जा दुलहिन, नाय मानत बाटू तब का करी? एनहू कही लागे गिरे करहा, चोटाए करहा, बीमार हुआ करहा, भतार काटो काय। ठीक, हम बंगली बोलाए के लेके आवत है, देखी थे काहे इनके चक्कर करावत है। ठीक, अम्मा जा जल्दी। 3 दिन बाद। आटा खतम होइगा बाटे, गेहूं फटक बीन के सफाई दे दी चक्की पे। हाँ, आटा आइ जा सुबेरे, नहीं तो टिफिन उफिन ले जाए के बहुत दिक्कत होइ जाई। मर्दे रोटी सब्जी सुबेरे लेके जात हिन, आटा हमरे घर में बहुत ज्यादा लागत है। हाँ, 15-20 किलो पिसाओ, दसों दिन में खतम। कौनो कमो उमो मने नाई लागत बाटे। पूरा मना हमार हमरे नैहर में लाग है। का जानी कैसन हमार अम्मा होइहैं, हमार भौजी होइहैं, का सोचत होइहैं कि दीदी के बुलाएन, दीदी आइन आइन। आज 3 दिन होई गए, अब जो देवरान के देखब ठीक रहिहैं तो अम्मा से बात कई के चली जाबे। हाँ, वैसे 3 दिन तो होई गए बाटे, आराम होई गए होई। बेड से उतरी नाई है देवरान हमार, वही बेड पे खाना पानी कुल उनके हम करन है तना, तो कुछ तो एनर्जी उन्हें मिली गए होई, चक्कर वक्कर उनके खतम होई गए होई, अब ना आवत होई। हाँ, अब बात करी थे और चली जाब। बड़की दुल्हनिया। हाँ अम्मा, का है? कुछ चाही अम्मा? नाही दुलहिन, कुछ नाही चाही। हम ये कहत रहन कि छोटकी दुल्हनिया देखत तो है, हिलत डोलत बाटी, ठीक ठाक बाटी, तो ओकर तबियत अब आराम होई गबा। अब तू चली जाओ नैहरे, नहीं तोहर अम्मा काव कहिहैं कि इतना हम चोटान रहन, हमार बिटिया देखे नहीं आए, हमरे पतोहिया के देखभाल करे नहीं आए। अम्मा, हम उहे सोचते रहन, ये सोचत रहन गहुआ उहाँ बिचार ली, ओकरे बाद अम्मा लगे जाई और पूछी कि अम्मा जाई कि ना जाई। आई दुलहिन, तू जाओ, 3-4 दिन होई गए, ठीक होई गए छोटका दुलहिन, तू जाओ। ठीक है अम्मा। तब केतना मजा आवत बाटे, ऐसे सूते सूते बैठे बैठे खाए के मिलत बाटे, ये काम नाई करे के पड़त है, कुल बड़की जीजी करत ही, केतना मजा आवत है। हाँ, दिन भर यही एसी लगाए के ही कमरा में ही बेड पे लेटी रही थे। असली जिंदगी तो हम जीत है हम। ललका, अरे, ई तो बड़की जीजी आवत ही, लागत बा पूछे आवत ही कि का खाब पियब, तो उहे बनइहैं। सोई जाई नहीं तो कहिहैं जागत ही। छोटकी दुल्हनिया, ए छोटकी दुल्हनिया। हाँ, हाँ, अम्मा, बोलावत हियो। छोटका दुलहिन, कहत हई तहार तबियत अब ठीक होई गए बाटे, अब घर दुआर तू समारो, बड़की दुलहिन जाए नैहरे, ओका बहुत जरूरी बाटे वहाँ जाए का। अरे बाप रे बाप, 3-4 दिन से बैठ के खाए ना आदत पड़ी गए बाटे, अब का जुगाड़ लगाई कि फिर ना जाए बड़की जीजी। हे बाप हो बाप, जल्दी सोचा ललका, जल्दी सोचा, नहीं तो बड़की जीजी अगर चली गई ना तो कुल ऐसो आराम चला जाई। ललका, ए ललका, तबियत ठीक बा ना तहार? कमजोरी जैसे तो अबहिनो लागत बाटे बड़की जीजी, लेकिन तोहें नैहरो जाब भी जरूरी बाटे। जाओ, चली जाओ, कैसो न कैसो संभारबे करब अब। जा बड़की जा, जा, अब हम हई ना, हम संभाल लेब, जा। का दुलहिन, अब बेड छोड़ा और चलो घर में काम करो, धीरे धीरे काम बूत करबू ना तब पढ़ाबू, ऐसे सूते सूते बेड पकड़ के नाई पढ़ाबू। चलो, चल बड़की दुलहिनिया, आई अब बहू। ठीक है अम्मा, चला। काव गिरा इतना जोर से भम्म से? अरे राम रे राम, अम्मा ई तो फिर से गिर गया। छोटकी, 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 हे छोटकी। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, बहुत जोर से चक्कर आवत है। हम कहन ला उठ के जाई, कुछ काम बूत करी, जैसे खड़ी भएन वैसे गिर गएन। दहिया म जैसे जंगरे नाई बाटे हमरे। अरे बाबा। अम्मा, अब का हुई? ई तो छोटकी ठिकाते नाई बाटी। ये हमार अम्मा, लागत बाटे दूसरे डॉक्टर के बोलाई के चेकअप कराई दो। बंगलिया के दवाइया नाई सूट की अम्मा हो, दूसरा डॉक्टर बोलाई दियाओ। हाँ, हाँ, ठीक है दुलहिन, हम बोलाई थे। ए छोटकी, कैसे बेडा पे लेट, अब डॉक्टर आवत बाटे, चेकअप करी। काहे इतना बार बार चक्कर आवत बाटे हमरे छोटकी के? अरे दीदी, तुहे नैहरे जाए के रहा ना, जाओ ना जीजी, जाओ, हम संभाल लेबे यहाँ पे, जाओ। अरे नहीं छोटकी, हम ऐसे तो कैसे तोका छोड़ के चली जाबे? ना, हम ना जाबे, ते ठीक हो जाबे तब हम जाब। हम फोन करके बोल देब कि हमरे घर में ऐसे ऐसे दिक्कत बा। कितनी नौटंकी बाज है, हमें यहाँ नहीं बॉलीवुड में जाए के काम करे के रहा, कितनी एक्टिंग करी थे बढ़िया, सभे विश्वासो कइ लिया थे। आवा जाए डॉक्टर साहब, आवा जाए। बहन जी लोग, एक काम करो, आप लोग बाहर बैठो, मैं चेकअप करके बताता हूँ क्यों ऐसे हो रहा है। ठीक है डॉक्टर साहब। बहन जी, कब से हो रहा है आपको ये दिक्कत? डॉक्टर साहब, अब आपका हम का बताई, हमें कौनो दिक्कत नाई बाटे, लेकिन का है ना, हमार सास और जेठान हमें बहुत सतावत ही। यही गर्मी में ना हमें काम कराए कराए के मार डारे चाहत ही। सोचत ही कि मर जाए, हम अपने देवर और बेटवा के दूसर बियाह कर दी। हमरे ऊपर बहुत अत्याचार हमार ससुराल वाले करत ही। हम यही नाते बीमारी का नाटक दे के ना आराम करी थे कि जानो हमें कुछ हुए ना। ओ माय गॉड, ये तो आपके साथ बहुत अन्याय हो रहा है। ये तो पुलिस केस है, पुलिस स्टेशन में जाके रिपोर्ट लिखाना चाहिए, इन लोग के खिलाफ कंप्लेंट करना चाहिए। नहीं डॉक्टर साहब, हम नहीं चाहित है पुलिस केस वेस करे का। हम चाहित है बस, खाली बस आप बताई दो इनसे सबसे कि हमें आराम के सख्त जरूरत बा, बेड रेस्ट बोल दियो एक महीना का बस। हाँ, ओकरे बाद जब गर्मी कम हो जाई तब नहीं हमें मारे पइहैं ना। सोचत हिन कि गर्मी में ही काम कराए कराए के मार डारी। ऐसी बात है तो मैं मदद करूंगा आपका। डॉक्टर साहब, आप भले हमसे कोनो रिश्वत ले लो, लेकिन आप ऐसे ही बोलो। बहन जी, ऐसा मत बोलिए, मैं बहुत अच्छा इंसान हूँ और आप इतने तकलीफ में हैं तो इतना तो मैं मदद कर ही सकता हूँ ना। मैं बोल दूंगा कि आपको एक महीने की बेड रेस्ट की बहुत जरूरत है, आपकी हालत बहुत खराब है। हाँ हाँ डॉक्टर साहब, ऐसे बोल दियो। ठीक है, आप लेट जाइए अभी। आ जाइए अंदर बहन जी लोग, आइए। अब डॉक्टर साहब, हमरे देवरनिया के काहे कैसे बार बार हुआ था बाटे, चक्कर काहे आवत है? देखिए बहन जी, आपकी ये जो देवरानी हैं, ये अंदर से बहुत कमजोर हैं, इनको आराम करने की सख्त जरूरत है। इनको ना एक महीने की बेड रेस्ट की बहुत जरूरत है। अगर ये थोड़ा भी हिली डोली और थोड़ा भी घर का काम की तो ये तुरंत बीमार हो जाएंगी और फिर एडमिट करेंगी तो 50 से 60 हजार रुपया खर्चा भी होगा और तबीयत भी इनका नहीं ठीक होगा। तो आप एक काम करिए, आप लोग इनको बेड रेस्ट करने दीजिए। का, एक महीना बेड रेस्ट? हाँ, एक महीने का बेड रेस्ट की बहुत ज़रूरत है और इनको ज़्यादा से ज़्यादा काजू, बादाम, पिस्ता, नारियल का पानी और फल फ्रूट ज़्यादा खिलाइए, जानो अंदर से ये मजबूत है। खाली देखने में ये खाली बस ऊपर से कि हाँ ये मजबूत है, लेकिन अंदर से खोखले हैं, खोखले। हाँ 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 डॉक्टर साहब, हम एक महीना का बेड रेस्ट कराइब और जौन जौन कहा जाता बाटे कुल खवाई पियाइब। अच्छा तो डॉक्टर साहब, आप दवाई वाई लिख दियो बढ़िया बढ़िया। हाँ, जानो हमार देवरान अच्छे से जल्दी से ठीक हो जाए। बहन जी, इनको दवाई की जरूरत नहीं है, इनको बेड रेस्ट की जरूरत है। ये जितना ही बेड रेस्ट करेंगी उतना ही ठीक होगी, दवाई इनको जरूरत नहीं है। ठीक है, ठीक है डॉक्टर साहब। ठीक है, मैं चलता हूँ, फिर कभी कुछ लगे तो जरूर बुलाना। ठीक है डॉक्टर साहब। अरे अम्मा, ई तो छोटकी के बहुत ज्यादा ही हालत खराब है। हाँ दुलहिन, हम तो कही कि ठीक होई गा होई, लेकिन तो डॉक्टरवा कहत बाटे एक महीना बेड रेस्ट नहीं करेबो तो जाए के हॉस्पिटल में बिल भरे तब्बो ना ठिकाई। अब का करा जाए? अरे अम्मा, का करे का बाटे, एक महीना बेड रेस्ट करे के बा ना तो कई लेवे दियो, हम ना जाब नैहरे, हमार ससुराल बना रही तो सब बना रही, है कि नहीं? ठीक है दुलहिन, जैसन कहो। हमें तो हंसी आवत बा डॉक्टरवा के ऊपरा, वो हमरे जाल में फंसी गए, ऊ के फंसाई दियन। अब करब एक महीना के बेड रेस्ट, फल फ्रूट खाबे, खूब मोट के होई जाब और गलवा हमार लाल लाल होई जाई। अरे अरे माई। 15 दिन बाद। चली थे अपने देवरनिया के दे दी थे फला खाए लिए, कुल मिक्स काट दिए है, खाई पी तबे तो जल्दी ठीक होई। बहुत कमजोर होई गया बाटी, हमें तो दया आवत है ओकरे ऊपर कभो कभो। ओकर तकलीफ नाई देखे जात बाटे, केतना ओकर चक्कर आवत है कि उ बैठ नाई पावत ही बेचारी। कहाँ जाती दुलहिन? अम्मा, ये छोटकी कमरवा में लेके जात रहन, फला काटे है ना, कहेन ले जाई दे आई खाई ले, ओकरे बाद फिर जाई हम खाना वाना बनाई। अच्छा, छोटकी कमरवा में जात रही हूँ। आओ चलो दुलहिन, हम चली देखी का हाल चाल बाटे, कैसन बा तबियत, तबियत सुधार आए बा कि नाई कुछ। ठीक है अम्मा, चलो। अरे अम्मा, विश्वास नाई मनबे। हाँ, पहिले चक्कर जब जात रही, तब गिरे का नाटक किहन कि चक्कर आवत बा, गोड़वा हाथवा टूट गए। तब 3-4 दिन आराम किहन। जब सोचिन कि अब 3-4 दिन होई गए, देवरनिया हमार अब ठीक होई गए होई। अरे अम्मा, सुन तो पहिले, सुन। हाँ, हाँ, तब 3-4 दिन वहाँ आराम किहन, तब फिर सब जनी प्लान बनाई कि अब देवरनिया ठीक होई गए, तब फिर से जाई नैहरे। हाँ, तब आए रही हमरे कमरा में, हमें बुलाए। हाँ, अरे तब सुना कमा। हे अम्मा, छोटकी लागत बाटे ठीक होत बाटी, बैठ नाई पावत रही उठ के, देखा उठ के बैठ के फोने पे मालूम अपने अम्मा से बतुआत ही। लेकिन दुलहिनिया का बतुआत ही, हमरे समझ में नाई आवत बाय। बतुआत हुई आपन दुख सुख अपने महतारी से, और का बतुआई अम्मा? अरे अम्मा, सास और जेठान दोनों जनी आई हमरे कमरा में बतावे कि अब तू ठीक होइ गई तो चलो घर दुआर संभारो, और हमार बड़की पतोहिया जात बाटी नैहरे। अरे अम्मा, तब तो हमार पारा ही खड़ा होइ गए कि 3 दिन हम बैठ के खायन, अब चली फिर बनाई खियाई, जेठान हमार जाथी नैहरे। तब फिर दिमाग लगाएन, आखिर बिटिया तहार होई ना हम, तोहरे तो दिमगवा पाए हई। तब का पूछे के बाटे, बाहर सब जनी बोल के जैसे घूमी तैसे फिर हम गिरे के नाटक किहन, कहन हमरे चक्कर आवत बा, हम खड़ी नाहीं हो पावत हई, और सब जनी मार टेंशन आई गई कि का होई गए। अरे बाप रे बाप, अम्मा सुनत बाटू, एन्हे काम न करे के पड़े, एकरे वजह से ये एतना नौटंकी किही है। बताओ, हमें नैहरे नाहीं जाए दी हैं। हाँ दुल्हनिया, सुनत हई, कुल सुनत हई। फिर का, सब जनी हड़बड़ाई गई, डॉक्टर के बुलाए के लेके आई। डॉक्टरो भल कहिस कि जाए सब जनी के बाहरे भेज दीस, आ हमें मौका मिल गए ओसे बतुआए के। डॉक्टरो के अम्मा हम खरीद लिहन, हाँ, ब्लैकमेल कइ दिहन, कहन हमार ससुररिया वाले हमें बहुत परेशान करत हिन, सोचत हिन ई गर्मिया में काम कराए कराए के ना मार डारी, हमरे ऊपर बहुत अत्याचार करत हिन। डॉक्टर साहब तो हमें बचाई लियो। हाँ, हमरे घर वालेन से बोल दियो कि 1 महीना का बेड रेस्ट के बहुत जरूरी बाटे। डॉक्टरौ पिघल गए, कहि दिस ठीक है, हम बताई दियब, ऐसे तोहरे घर वालेन से बोल दियब। अरे मोरे मैया, मोरे दादा हो, अम्मा सुनत बाटियो? हाय रे दादा रे दादा, डॉक्टरवो का खरीद लिहिस ई तौ। बड़की दुल्हनिया का देखे गवा गए रहा, तब्बे हम पहचान गए रहन, लेकिन हम अपने बेटवा से हारी गए रहन। उ यही से बियाह करी, यही से बियाह करी, रटे रहा। आज भोगत हई। हर चमड़ी देख के बियाह करे हई, नौटंकी करत बा घर में, केहू दुख तकलीफ नाई समझत ही। लेकिन तू घबरा ना दुल्हन, हम इन्हें सीधा करीत है। हाँ अम्मा, अब का 1 महीना बेड रेस्ट बोले बाटे, 15 दिन होई गए। अब का जइहें बड़की जीजी अपने नैहरे, उनके नैहरे में जौन कुछ भय रहा होई, ठीक होई गए होई। अब का जइहें, अब हमार सेवा कराएं। वाह, वाह, छोटका, वाह, बहुत बढ़िया खेला खेलू हमरे साथे। अरे बड़की जिज्जी, ई का कहती हू? अरे बाप रे बाप, हम तो खड़ी होइ गए, हमरे चक्कर आवत है। आ देखियो, देखियो, बाहर ना जायू। आए बाटी बड़की नौटंकी करे। कुल सुन लिहन अपने माई जौन बतुआता रहियो। कुल हम ना नैहरे जाई, एकर नाते रायता फैलाए रहियो। काम ना करे के पड़े तुहें, लेकिन तुहें केहू का दुख सुख नाहीं मालूम पड़त है। नैहरे में हमरे एतना बड़ा घटना घटि गए रहा, तू एतना बड़ा कांड की हुआ कि हम ना जाई। जा छोटकी, ते एतनी गिरी जाबे, हम नाई जानत रहन। बड़की पतोहिया हमार तोहका छोट बहिन समझ के आपन नैहर नाई गए है कि हमार देवरनिया बीमार बाटी, एतना तहार सेवा करत ही सुबेरे से लइके संझा तक कि हमार देवरनिया बीमार बा, ठीक होइ जाए, आ तू वही के बारे में एतना गलत की ओकरे साथे। अरे अम्मा, बहुत गर्मी होत है ना, इही नाते मुड़वा वड़वा हमार सनसनात रहा। हम कौनो नौटंकी नाई करत रहन अम्मा। झटवा पकड़ के भनभनाई दी, तब आई तोहरे चक्करवा। अबहिन तब कुछ नाई आवत बाटे, अबहिन कुल जतना नौटंकी की है ना, अच्छा नाई की है तू छोटका। तोहरे तनिको दया नाई आए हमरे ऊपर छोटका। हमार महतारी आज 15 दिन से हॉस्पिटल में एडमिट रही, हम ओका देख नाई पाएन, ओका सेवा नाई कर पाएन। ई हमार करेजा खुर्च खुर्च के रहि गए। हमार भौजाई रोई के रहि गए कि नंद के बोलाएन, नंद हमार आई नाई। हम ई तड़पत रहि गए, लेकिन तुहे तनिको भी दया नाई आया। अरे दया कहाँ से आई बड़की दुल्हनिया, जब केहू के ई दुख तकलीफ समझी तब ना दया आई। कटकरिया जिन ही भतार काटी गोरहर की जुल्फैया। एकरे नैहरवा भय होत ना, तब एका समझ में आवत दुख तकलीफ। एकरे नैहरवा नाई भय ना, तोहरे भय तो कहाँ से उ समझाए? कहा छोटका, आज इहे तोहरे महतारी के, तोहरे भौजाई के साथे भय होत, हम ऐसे करते जौन तू की है, तो तोहरे ऊपर का बीतत बताओ, ई का बीतत? बड़की जीजी, बस, बस, हमें अपने गलती के बहुत पछतावा बाटे। हम बहुत शर्मिंदा है बड़की जीजी, सही कहत बाटू। आज हमरे नैहरे में भय होत, तू ऐसे करतू तो बहुत तकलीफ होत। हम जौन किहन ना, अच्छा नाई किहन जीजी, हमें माफ कइ दियो जीजी, हमें माफ कइ दियो। हैं, गलती पे गलती करत जा, तुहे माफ कइ दियो। झीन का लड़का लाग नाई है, गलती कइ दियो, तुहे माफ कइ दी, हैं? अम्मा, हम जानी थे बहुत बड़ा गलती कइ दिए है, माफी मांगे लायक नाई है, लेकिन कसम किरिया खात है, हम आज के बाद ऐसन कब्बो गलती नाई करब, कब्बो केहू की शिकायत मौका नाई देब अम्मा, हमें माफ कइ दियो अम्मा। जाए दियो अम्मा, गलती तो इंसाने से होत है, जाए दो, अपने गलती को नहीं एहसास होइ गए, उहे बहुत बड़ी बात बा। लेकिन छोटका, आज के बाद ना ध्यान रखियो, सबके दुख तकलीफ समझबू तो तोहरो सभे समझी, नाहीं तो केहू तुहू ना समझी, समझियो? हाँ, हमार जीजी सही कहत बाटू, हमें माफ कइ दो, हम कब्बो ऐसन गलती नाई करब जीजी, नाई करब। चलो ठीक है। छोटका दुलहिन, गलती तो किए हउ तो तुहाँ तो सजा मिलबे करी। अम्मा, हमें चाहे जौन सजा दियो, हमें मंजूर है। हाँ, तब इहे तहार सजा है कि घर के काम तुहें अकेले करे के पड़ी। बड़की दुलहिनिया जात बाटी नैहरे, अब जब तक ओकरे भौजाई के डिलीवरी नाई होइ जाई 5-6 महीना बाद, तब तक नाई आई, तब तक तू घर संभारो। आय, 5-6 महीना नाई अइहैं जीजी? हाँ, 5-6 महीना ना अइहैं। का इतना चौकी बाटू, डराई गयू? हाँ, बड़की दुलहिन हमार पूरा संभारत ही, तू नाई संभार सकती हो? ठीक है अम्मा, संभाल लेबे। जाए बड़की जीजी 5-6 महीना रह के आवे। चल दुलहिनिया, चल हमहू चली थे, तोका छोड़ी आई थे ऐसे, ऐसे अपने समधिन के भी मिल भेटाई लेब, चल। हाँ अम्मा, चलो। अरे बाप रे बाप, 2-4 दिन का आराम, 5-6 महीना का सजा होइगा हमरे लिए। हाय रे दादा रे दादा, केहू ऐसे ना करे, जान के भी ना करे। हाँ, अपन परिवार में सुख दुख समझे, नहीं तो बहुत बड़ा अपने ऊपर भार पड़ जाई। भगवान के घरे देर है, अंधेर नाई। आज नहीं बिहान सजा मिले के ही मिले के है, तो हमें मिल गए।